भौजी हमका प्रधान चुना, भौजी हमका प्रधान चुना। राम राम आप सबका। आज हम आप लोगों के लिए एक नई अवधी कविता लेकर आए हैं, जिसमें एक प्रधान पद प्रत्याशी हैं और वो जो है सबके पास वोट मांगने जाते हैं। तो देखिए वो किस भाव में वोट मांगते हैं, क्या कह के वोट मांगते हैं, ये सब सुनिएगा। हास्यात्मक अवधी कविता है, सुनिएगा कि सड़क खड़ंजा राही के काकी के पास पहुंच गए। एक जो है काकी लगती है उनकी गांव में, तो उनके पास पहुंच गए हैं और वोट कैसे मांग रहे हैं, सुनिएगा। सड़क खड़ंजा राही के, होई सुविधा आवाजाही के। सड़क खड़ंजा राही के, होई सुविधा आवाजाही के, होई सुविधा आवाजाही के। काने से धई के ध्यान सुना, काने से धई के ध्यान सुना, काकी हमका प्रधान चुना, काकी हमका प्रधान चुना। और जौन बाटे देखा, अब काका भेटाई गिन राही मा, तब उनसे काव कहत हइन कि अब ठर्रा क जमाना चला गए राजू। ठर्रा जौन बाटे, उ पाउच वाला जौन दारू होत है, ओका गाँव में कहत हइन कि अब ठर्रा क जमाना चला गए राजू, और अब इंग्लिश साथे किशमिश काजू। अब ठर्रा क जमाना चला गए राजू, काका से वोट मांगत हइन कि अब ठर्रा क जमाना चला गए राजू, अब इंग्लिश के साथे किशमिश काजू, अब इंग्लिश साथे लावा काजू। और ध्यान देबे दरुहन के कई गुना, ध्यान देबे दरुहन के कई गुना, काका हमका प्रधान चुना, काका हमका प्रधान चुना। और जौन बाटे अब जात हइन तो फिर काकी भेटाई गई, तो दूसर काकी में कौनो, तो उनसे वोट कैसे मांगत हैं, सुना जाए कि जब अबकी प्रधानी जीत लेब, जब अबकी प्रधानी जीत लेब, कॉलोनी खुल के छींट देब। जब अबकी प्रधानी जीत लेब, कॉलोनी खुल के छींट देब, और छपरा एक्कौ ना रह जाए, छपरा एक्कौ ना रह जाए, चारी ओर अजोर देखाए। छपरा एक्कौ ना रह जाए, चारी ओर अजोर देखाए। यतना अब ना रोना धुना, यतना अब ना रोना धुना, काकी हमका प्रधान चुना, काकी हमका प्रधान चुना। और अंत मा जौन बाटे एक ठी गाँव के भौजाई लागे, तो उनके लगे जौन बाटे वोट मांगे पहुंच गए, तो उन्हें जौन बाटे कैसे कह के वोट मांगत हैं, सुना जाए आप सब कि आवाजाही मा अब ना हफिहैं, आवाजाही मा अब ना हफिहैं, भैया घरही से रुपया छपिहैं। जौन बाटे भौजाइन के जौन बाटे आदमी बहरे कमात हैं, तो उनसे जौन बाटे वोट कैसे मांगत हैं, देखा जाए कि आवाजाही मा अब ना हफिहैं, भैया घरही से रुपया छपिहैं। आवाजाही मा अब ना हफिहैं, भैया घरही से रुपया छपिहैं। बूझा गाँव के भाग जगाइब, बूझा गाँव के भाग जगाइब, एक फैक्ट्री अब हियाँ लगाइब, एक फैक्ट्री अब हियाँ लगाइब, एक फैक्ट्री अब हियाँ लगाइब। और विकास के चादर साथे बुना, भौजी से कहत हइन कि विकास के चादर साथे बुना, भौजी हमका प्रधान चुना, भौजी हमका प्रधान चुना। धन्यवाद आप सबके। और जौन बाटे, अगर ये कविता आप सबका अच्छी लाग हो तो एका ज्यादा से ज्यादा शेयर करा जाए और अवधी कविता यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर लेवा जाए और कमेंट करके जरूर बतावा जाए। धन्यवाद।